भौजी नमस्ते। एसडीएम भौजी जिंदाबाद, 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 जिंदाबाद। कमरिया बोले हाय, हाय, हाय। तलाक चाहिए हमका। का हो, तैयारी होत बा? हाँ, तैयारी होत बा। बहुत गरमात है एकदम। अरे, गर्मी बहुत होत बा, का तुमसे बताई। लावा तुहू खाओ दे। कुछ आनंद मिले कि नाहीं? ऐसे का आनंद मिले, एमे कुछ फर्क ही नहीं पड़त बा तोरे गमछा पमछा में। चला बगिये में बैठे तब, वहीं हवा लागत बाटे। और जब एक दिन एसडीएम बन जाबू, तब इन्वर्टर जनरेटर कुल लगवा दी। जानता है, मतलब पक्की बात की राही जाबे इलाहाबाद का। अच्छा। पैसा की व्यवस्था कम से कम 16 लाख रुपया लागी। 16 लाख? कहाँ से आई हो? कुछ भी तू करा, लेकिन भाई व्यवस्था करा। चला ठीक बा, तू टेंशन जिन ला, चाहे जैसे हम 16 लाख रुपये की व्यवस्था करब। एक दाई एसडीएम बन जाब ना, तो समझ ला कि मर जाबे ना, तब वो पैसा आई। अरे ओकर मरे ओरे के नाव जिन ला तू। हाँ। हाँ। तू एसडीएम बन जा, हम पैसा पूरा व्यवस्था बहुत गरमात बा, हाँ का? चला, वो बागी में बैठा, हवा लागत बा। हाँ। और तोका हम पक्का आम लइके खियाई इतनी। कामो हम घरे पड़ा बा, सुबेरन से पड़त हई हम। तू टेंशन जिन ला, हम काम धंधा कुल कर देबै। बसनवा सोना माज लेबा? कुल माज देबै, लेकिन तू खाली पढ़ लिख के एकदम ध्यान वही पे लगाए रहा पढ़ाई पे। और रोज के गड़बड़ी ना होई। हमारो सड़िया पड़ी बा, पछारे के धोती होती है। चला ठीक बा, जवन काम रहे कुल कर देबै। ठीक बा? चला, अच्छा। हाँ। कठिन, कठिन बा हमें जाना। हाँ। बहुत कठिन तो याद नाहीं होत बा। ई खटिया कैसे खड़ी बा? जानत हू गाँव के मनई है, हम कहे तो कैसे खड़ी रहे। बैठा। केहू देखी गाँव देश के काऊ कही? ये काऊ कहे? जाए दे, एसडीएम बन जाब, कैसे मुँह खोल के चलबै? एसडीएम बन जाबू तो अच्छे अच्छे आज देखी, चारों ओर घूमे टहरबू। गोड़वा पकड़ही, गोड़वा। तब? चल। बैठे। आवा, चला। यहाँ कुछ झुरकत बा हवा। अब बढ़ा, हम तोका बिना आम लेके आवत है। पक्का? पक्का? हाँ, पक्का आम देसी। जल्दी आवा। ला, तोका बिना पक्का लेके आए ही। ला। हाँ। कैसे अगरबत्ती छुआ था, का ऐसे पकड़े है? नाही, अगरबत्ती ऐसे ना छुआ जात, अगरबत्ती ऐसे कही जात है। हम ना खावे, खट्टा होई। खट्टा ना है, बहुत मीठ बा। कजरहवा आम है। पढ़ाई दे, कल सुबेरे जाए के बा, ज्वाइनिंग बा कल। चला ठीक बा, लेकिन अमवा खाबू जब ना, तब दिमगवा और तेज काम अच्छा, करे। अमवा हम खाए लेत हई। हाँ। पूरा बटुआ उठाई लिया है का? तू ही बिजत कुल करत हई, अब का दूसरे बिजत करत इतना खाबै हम, भाई सोच समझे है एकदम। तू न खाबू, के खाए? जाए और मोटाई जाब, खाब ना खाबै हम। सुना, ई खाए लेबै, पैसवा के व्यवस्थावा करा, सबेरे न जाए के बाटे। ठीक बा, तू आम खा, हम जात बाटी, पैसा के व्यवस्था कई के अपने जितना संगी साथी हैं, सब से लेके आवत ही, व्यवस्था कई देबे, और तू जितना दोस्त हैं, कुल से पैसा मांगा, यही में पता चल जाए कि तोहार कौन असली दोस्त बा, कौन नकली बा। और यही में पता चल जाए कि कौन सच्चा मित्र बा। चला, ठीक। समझा? ठीक। और उन्हन के ई कह दिया कि अगर जे 1 लाख दे, ओकर 2 लाख लौटारा, और जे 2 दे, ओकर 4 लौटारा, भौजी के एसडीएम बनते। ठीक। ऐसे उनके बहकउबा ना, तो लालच में पैसवा देही, अच्छा। नहीं देबो ना करके। ठीक। ठीक बा? कहे दे जे 1 दे, ओकर दुगना लौटाए के देबो। ठीक। ठीक बा। तू जा, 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 पता कर, पैसा खोजा, जा ना। जा। जा। ठीक, जा। ए भैया मोटू। का लेबा भैया? भाई कुछ लेवइया ना है। हाँ। लेकिन बहुत कुछ लेवइया बा। बताओ, बताओ जल्दी, कितना माल और बचा बा? यार, हमें बहुत जरूरी रहा, तुमसे एक काम रहा। काम बतावा। बैठे। बैठी? हाँ भाई, ये कदा काम से आई है, बताओ तो। भैया, हमार तू बहुत संगी है। हाँ। बहुत बड़ा मित्र है। हाँ, हाँ, बतावा। अगर हम बहुत कष्ट में होइ जाबे, तो तोहका निक लागी? नाही, ना निक लागे, बतावा। भाई, हमका जरूरत रहा एक चीज। काफी अभी जरूरत हो, बताया। नाही। हाँ। हमका 5 लाख रुपये चाहे भाई। 5 लाख? अरे राजू, यह देखा ना, टुटाई मुटाई दुकान धरे हई, यही में जवान आवा था 10-20 रुपया, यह लड़किया बच्चा के साथ सेवा करता ही में, ज्यादा कमाई बा ना भाई। चला फिलहाल तू कहीं दिया, तोहार बात टारम ना। 5 ही लाख चाहिए ना? 5 लाख चाहे, अब भौजी एसडीएम बने वाली बाटिन, बन जाई। ओहो। 10 लाख दे तो हम भाई। चला तो 5 लाख हम दई दी। पक्का ना? हाँ, तब चाही तो का? हमें तो अब्बे चाही। अब्बे चाहता? हाँ। चला तो बाबा, 1 घंटा में हम व्यवस्था कर देत हई तो का, 5 ही लाख ना? हाँ। हाँ, 5 लाख व्यवस्था कर देत हई। हम संझा 5 बजे आए। हाँ, 5 बजे आया, राइट, 5 बजे आया। अपन कुल सामान बेच के आज पैसा इकट्ठा किए रहा, तो का भी दूँ। हाँ। अरे, जब भौजी एसडीएम बनत हैं, तब कोनो टेंशन नहीं है। एक पैसे के टेंशन जिन ला। हाँ। 5 लाख के 10 लाख देबै, और जौन कहबा वो भौजी से ने, तोहरी घर दुआर जौन कहबा कुल कर। चला, चला राव, तो ठीक बा। हाँ। 10 लाख ऐसे मिल जाए, प्लस भौजी बनवाइन देही घर और कौनो टेंशन नाहीं है। चला शाम का आया 5 बजे। हाँ भाई। ठीक बा? जात है भाई। हाँ, जय राम, जय राम भाई। हाँ भाई, नमस्ते। नमस्ते भैया, जा। महेंद्र भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भैया मौर्या, कैसे चला भैया? ठीक बा भैया, कुल एकदम चला बाटी, एक काम रहा। अरे, हम्मे लायक कौनो काम हो, बताओ भैया। साथी संगति यहाँ तोरे लगे ना आइब, तो केकरे लगे आइब? काम बटबे की है, तबे तो आए है। अरे भैया, वो तो जरूरी है। बोला काम बोला, हम्मे लायक रहे तो राजू, हमार जान हाजिर बा तोही बदे। भैया, एक काम रहा, बहुत जरूरी, बताई। बोला। 5 लाख रुपये चाहत रहा। बस 5 लाख? हाँ, मलकिन हमरे एसडीएम बने वाली बा। अच्छा, अच्छा, अच्छा। कहिन ने? हाँ, हाँ। अगर 5 लाख देबा तो कह दिए 10 लाख देबा। ऐसन बात बा? हाँ। कौनो बात ना भावा, तोहका हम 5 लाख रुपया दे, लेकिन थोड़ा समय चाहिए हमका। शाम तक के हमका समय दा, हम व्यवस्था कर सकित है। कै बजे देबा? अरे वही लगभग 4-5 बजे। चला ठीक बा। हाँ। भुलाया जिन भाई। अरे नाही राजू, तोहार बात कैसे हम भुलाब? बहुत जरूरी बा। अरे भैया, जरूरी तोहका बात हम ही इनकार नाही करते ए भैया, तोहका देब तो देब जरूर। ठीक बा, जाई। हाँ, हाँ, बिल्कुल जा भैया। थोड़ा ये बलुइया बिखर गिरा फैले रहा, हम कहे लावा रची बटोर दे। ठीक बा। हाँ। ठीक बा, हम जात ही तब। हाँ, जा, हम व्यवस्था करत ही। हाँ, 5 बजे फाइनल आ जाए तू। हाँ। रोशन भाई, नमस्ते। अरे नमस्ते भैया मौर्य, और का हाल चाल बा? किस बहुत परेशान है भैया, का बात है? परेशानी बात आई है थोड़ी भाई। अब राजू, यही लखपतिया के रहे, कौन तोहका परेशानी आ गई बा? साथी संगति है, तभी तोहरे लगे आए बा। बतावा भाई, कौन काम बा हमसे, बतावा। बात ये है भैया, भौजी तोहरे एसडीएम बने वाली बाटी। जान ला, अब नौकरी पे लग गई ही, तब लग गई ही। 16 लाख रुपये मांगे हैं घूस। 16 लाख? हाँ। और लागे, 16 लाख रुपये लागे तबे होई। तो हमका 5 लाख रुपये की जरूरत है। मतलब तू मलकिन के अपने एसडीएम बनवाए के रहबा? हाँ, बनवाए के रहब। चाहे हमार जान निकल जाए, चाहे कर्जा में डूब जाए कासे, लेकिन हम उनका एसडीएम बनाए के रहब। देखा भैया, पैसे वो समय लगे कैश बा ना, ऑनलाइन ऐसा हम ज्यादा पेमेंट करी थे, लेकिन तोहार वाली जौन बात बा। नाही भैया, हमें कैश चाहे। कैश ले? हाँ, हमें कैश चाहे। और आज संझा चाहे जैसे हमें व्यवस्था कर दे, अब बिहान उनका ले जाए के भाई इलाहाबाद छोड़े। तो का 16 लाख दे, कुछ कम ना चले? नाही, हमें 5 लाख दे तू खाली बस। 5 लाख? हाँ, 5 लाख देबे, 10 लाख तोका देही कहे बाटे। जौनी दिन एसडीएम बन जाए, ओकर एक महीने बाद तू 10 लाख ले। सही में भैया? हाँ। देखा भैया, गलत जिन बताया हमका, जो हम बताया भाई साहब, देखा, एक जबान दे, एक जबान दी है। राजू, जबान जबान होत है। राजू, अगर न दे पाइब ना, तो हमसे खटाई के पूर करा लिए तू। चला, वो तो बात के बात बा, लेकिन भैया, 2 घंटा के समय दे, हम जात है परशुरामपुर बैंक से पैसा निकालब, ठीक बा? अब तू आए है, तो अगर हम तोहार बात काट दे, तबो ना, यारी दोस्ती कौने दिन काम आवत ही, बिना काम आवत है भैया, जाने? हाँ। एक तो नाते कुछ सोच समझ का है तोरे लगा। हाँ, तो ठीक बा, तुम्हें लगे उम्मीद लेके आए है, तोका हम शाम तक पैसा देंगे, ठीक बा ना? ठीक। एकदम बिंदास जा। ए हो, कुल तैयारी होइ गई। व्यवस्था हो गया? व्यवस्था होइ गई। तीन साथी रहे, तीनों जने से मांग ले बाटी, अब संझा बोलाए हैं, पैसे देही। 16 लाख की व्यवस्था कइ दे बाटी। अब बिहान सवेरे तोका खाली जाए के बा बस, और कोनो टेंशन नहीं, अब बढ़ा खाली। जानता है, फोन आवा रहा, 5 लाख और कहत हन कि लाओ। अब बतावा। अब चाहे जैसे करा, 5 लाख के और व्यवस्था करा, 16 5 21 लाख लागी। अरे मोरे राम, अब कहाँ से व्यवस्था करी, बतावा? चाहे जहाँ से करा। पहले नहीं बताऊ है। तो हमहिन के कौन पता रहा, 16 लाख कहे रहेन, अब 5 लाख फिर फोन अबहीं करेन, अबहीं तो फोन वही आवा रही, तो हमहू बहुत खुश रहे, हमहू टेंशन बढ़ गवा। अब जितना कहू उतना हम व्यवस्था कइ दे, 5 लाख जान पर साग मुरई, ये ला भाई, मैं व्यवस्था हो जाए। करा ना कि देखा अम्मा के लगे कुछ होई तो व्यवस्था बनावा, एक ना एसडीएम बन जा, समझ कुल दुख दूर होइ जाई। अम्मा जवन धरे रहीन कुल तोहका दइ दीहिन, कहाँ उनके लगे कुछ बाटे? ऐसा करा, तुम एक आध बीघा खेत बेच। अब एक का कुल जिन करा, तू ज्यादा नहीं करा। अपन कहे वही सोनो वाला बेच दे तू, हरवा। सोने के हार अपन बेच दे? हाँ। तोहर दिमाग ना सही बा? अपन हार काहे बेचो? जब एक एसडीएम बन जाबू तो का, उसे ज्यादा हैवी बनवा लेब ना। अरे यार, तो खेतवा बेच दे ना, खेतवा बेच दे। अगर एसडीएम बन जाब ना, तैयो बीघा लिखा ले, चुटकी के खेल बा, चुटकी के। अरे, इतना हमार दिमाग में काम करे, पहिले बताए होते। अच्छा, तो अब ऐसे पैसा व्यवस्था बनावा, संझा तक में कुल पैसा इकट्ठा करा, सुबह ही निकले के बा इलाहाबाद, हमका बर ज्वाइनिंग बा। जा उठा। चला, ठीक बाटे, हम जाते ही वो व्यवस्था करा। सस्ता मस्ता जौन निकले, बेच दे एकदम। ठीक। समझा? ठीक बा। हाँ, जा। चाहे जौन हो जाए, तोका एसडीएम बनाई के रखा। हाँ, एसडीएम बन जाए एकदम, तब देखा तू जलवा। ठीक। एकदम ई सब एकदम चमचमाई देबी, जौन मड़ई सड़ई सब देखात बा ना, ई सब एकदम समझ ला घर बन जाई, ठीक। चार तल्ला। ठीक। बस। हम जात ही, व्यवस्था वो करब, चाहे जैसे। हाँ, जा। हाँ। खेत बेचा, जल्दी से व्यवस्था करा, पैकिंग वैकिंग भी करे के, जल्दी करा, जा। ठीक बा, हम कुल जात ही व्यवस्था करब, तू खाली पढ़ाई ध्यान दे। हाँ, पढ़ब, जा। बहुत मेहनत पड़ा, लेकिन कुल व्यवस्था कर दी। बोरिवा का लेके आई है? शांत रहा। शांत ना है, तुम पैसा मांग रहे तो बोरी कैसे मेरे लिए लिया के धरा था तू? शांत रहा, तोका दिखावत है, कुल बतावत है, घबरा जिन तू। बतावा। हाँ। हरदम चिल्लात रहबू। तोका का पता, इतनी टेंशन बढ़ी है हमारे, टेंशन के खाली पढ़ाई ध्यान दे आगे का। ये देखा, देखा 500 और 100 के, 10 के, 20 के, कुल चिल्लर बा। ई कुल चिल्लर ही भरा बा। 10-10 के काहे लाई लिखा? अब हमार साथी रहन, किराना दुकान खोले रहन, कुल चिल्लर दई रहन, अब का करी हम? आई कहीं। और हे देखा, ये देखा 2000 वाली नोट। 2000 वाली है? हाँ, ये 2000 वाली। अच्छा। हाँ। तो हम लाई कैसे जा बोरिया वाला? अरे जानत हऊ 21 लाख रुपया बाटे, छोड़ के ना बा। ओस लग जाबू, चोरी वोरी हो जाए, बसे में ऐसे धई देबे, केहू शंका न करे। हाँ, ते का हम मतलब ई कहि देबे कि हमें गेहूं चाउर भरा, वैसे ऊपर डलाई देबे। और का? केहू शंका ना करे। शंका न करे, इलाहाबाद लेकिन हे वाला तो संभारे हाँ, एका बैगिया भाई। एका बैगिया में अपने छोटकी बैगिया। जौन टांगी थी। हाँ। चला, होई गवा। चला, तैयारी करी फिर। हाँ, तैयारी करा। हाँ, एका ले चला, बैगिया में धरा। हाँ। एका। लावा। और उसके बाद हमका पूरा याद होई गवा बा, बस में जाबे तो याद करत जाबे। याद कइ लू ना। एक बार ज्वाइनिंग होए दे ना, देखा तोहार कुल सपना हम पूरा करब, आ तोका जौन खेती किसानी करत ना, एकदम छोड़वाई देबे, तू देख लिया। तो हम आऊ तू वैसे। हाँ, ठीक बा? हाँ, तो ठीक। चली? हाँ, चला। चला, हम कुल पैकिंग करा दे, हाँ। और सवेरे बसे बैठाबे तो तोका। हाँ, बसे में पावे तब निकल चली। हाँ भैया। हाँ। अरे अब तो भौजी के नौकरियो लग गए, पैसवा देबा होगा कि नहीं? घबरा जिन, घबरा जिन, आवत बाटीन, इलाहाबाद से चली नहीं, आवत बाटीन। अच्छा। हाँ। अरे तब तो मजा आइन जाए, खर्चा बर्चा खूब करा भैया। अरे भैया, बड़ा खुश नमस्ते भैया। हाँ भैया, नमस्ते, नमस्ते। बड़ा खुश नजर आवता। खुशी की बात ही बात है। तो हमार से पैसवा अब देबा? अब तो नौकरी लग गई। काहे के ना दे भैया, काहे के ना दे हो? अरे राजू भैया, खुशी वाली दिन है यार, भौजी एसडीएम बनी है, का पूछे भैया के? सही, सही भैया, एकदम। हाँ, पार्टी उल्टी करा। पार्टी उल्टी कुल करब हो। हाँ। घबरा जिन यार। अरे भैया, मौजिया राजू तोहार। भौजी का आवाज ना, कहा तही ना, टकचाई रुपया देब, जितना मन खाए उतना रुपया लग जाए। अभी 10 लाख आए, 15 लाख लग जाए। अरे भैया, राजू तो जान एकदम सीने एकदम जान कर पाए गए हैं। और का? जान लगी इतना खुशी अपार भाई ने करे। राजू अपने घर एक डीएम भाई हैं, राजू कुछ पूछे वाली बात बा। हाँ। एमे राजू बम्पर खुशी, बम्पर पार्टी, जो है गाँव वाले देख के दंग रह जाए। दंग हो जाए। हाँ, हताश हो जाए, हताश। बस उहे चाहे। हाँ, हमारे घर दो बिल्डिंग, तीन बिल्डिंग लहराई जाएगा। हाँ, ये इतना मेहनत करे रहे, जना सफल हो गई। सफल हो गया? हाँ। चलो, ठीक, अच्छी बात है, हाँ। सफल हो गई तुम्हारा काम। लेकिन राज, हमारा जोन कहे रहे बात ये ना, भौजी यही रास्ते से बात करा दिए, राज, हमारा जोन बा भैया ने। हाँ। अरे राज, राज, बड़ी एहसान हो यार भौजी के। भौजी तोहार एसडीएम बनी है, कौन टेंशन बा अब तो? अरे राव, अच्छा ना, मछली जान टाइट हो गई। टाइट हो गई। हाँ। जवन कहबा कुल करवाए देही हो। अरे एकदम करवाए देही जान ले। अच्छा ये का भौजी खमो से भैया छुई सकी ठीक नहीं? अब यार एसडीएम बन गई है, अब उन्हें पूछ लिए, छुआ चाहे जिन छुआ, बात नहीं। अरे ना। भौजी नमस्ते। भौजी जिंदाबाद। एसडीएम भौजी जिंदाबाद, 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 जिंदाबाद। कमर के बोले हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया। कसमा नाचा था तू पछे। अरे भौजी, केसना नाची हो? एसडीएम बन गया हूँ। हाँ, हाँ, तो खुशी में नाचत है। नाचत है। सुना। हाँ। तलाक चाहिए हमका। अरे मोरे राम हो, हम तो 5 लाख दे के रांड होइ गए। जान हमार जिंदगी बेकार होइ जाए, पैसा न मिले तो। अरे भैया, हम 5 लाख दे के, हम जानता घरे से मेहरारू लड़किया चिमटा से मार खदेड़ देंगे, कहाँ जाए, हमार कौनो गुजारा नहीं है। भैया नहीं, हमका तोका वसूले के बाद कुछ चारा ना आए। इनका का भवा, इनका, इनका, इनका उठावा, जल्दी साइन करे हमका। अरे भैया, पानी मार, पानी मार, बेहोश हो गए भैया, पानी दे बटलवा के। ला भाई, इनका पानी मारे तो लगा बेहोश हो गए हैं। जल्दी मार भैया। अरे भैया, हे भैया, अरे भाई, का तू राजू करत है भाई, हमार पैसा दे दे भाई, नाही जान हमार जिंदगी तो बेकार हो जाए भाई। तलाक, साइन करा। ए भैया, ए भैया, अरे भैया, 5 लाख रुपया हमका दे दो। हमार 5 लाख रुपया दे भाई। हमका घर दुआर ना बनवाओ भैया। ए भैया, तोके सिर्फ 5 लाख रुपये पर भी हमार पूरा जिंदगी बर्बाद हो गई। भैया, हम तोहार जिंदगी न देख पाए भाई। ए भाई, हम कुछ तो 5 लाख रुपया हमार। अरे भाई, इतना मेहनत करे, फरुआ, कुदार, का का नाई कइ तनका पढ़ाए, अब हमसे तलाक मांगत है, आज नौकरी पाई गए। नौटंकी ना करा, नौटंकी, चला जल्दी साइन करा, हमें पर टाइम नहीं बा। अब हम एसडीएम बन गए, अब वहीं रहबै, अब हम शहर रहबै, यहाँ ना तो झोपड़पट्टी में ना रहबै। जल्दी आवा, साइन करा। नहीं भाई, तू हमार पैसा दे भाई। 5 लाख रुपया हमार दा। ये भाई, उठा हो, उठा, मतलब, 5 लाख भैया, पैसा दा और उसमें अपने अपने घरे जाए। ए भैया, घबरा जिन। हम जाते हैं भौजी के मनाई के, कैसे भी कइके पैसा लेके आवत है। हाँ, जा भाई, जा। जा भाई। जा, जल्दी जा, जल्दी के भाई। हाँ भैया, हम सही लेके आवत है, घबरा जिन। जरूर पैसा दिए। भैया हो। हाँ भाई। हम तो जान तुम्हारे पैसा 5 लाख भैया डूब जाए, मिले का हमका ना दिखाता है। राजू, हम आउट टुटही मुटही दुकान धरे, 5 लाख दिए भाई, हमारा लागत डूब जाए। अरे भैया, हम वो कॉलोनी पैसा आए रहे, 5 लाख उठाए के दे रहे, अब का करी? चला भाई, लेकिन घरे अपने बताया जी। भैया। हाँ, घरे बताया जी, मिल जाए, जान ले अपन, नहीं अरे भैया, माई हमारे मुसरे से मार के भगाई ही हमका।